खेतवा में पानी भरा बा, दुअरवा ना भरा बा। जरूरत खेतवा में बा कि दुअरवा बा जौन पानी भरे बे? एका कहे सारे पानी बरसता, ऊपरी कंडी रख दे छाहे, खाना बनावे बिना। अब खाना बनावे बिना भीग के पूरा लकड़ी, कैसे खाना बने? बैगन। का सारे जितना समझावा ना, एकरे दिमाग में गोबर भरा बा। समझत समझत ना, का करे बा, का ना, पूरा लकड़ी भीज गए। हे बाबू, हे बाबू, अपन खेतवा बूड़ के बा। अबे साले। अरे सारे, इतना पानी बरसा, खेतवा बूड़ गया। बैगन। धनवा वनवा देखात उखात नाहीं ने। साले ना बरसे तबो दिक्कत, ज्यादा बरसते तबो दिक्कत। करें का? ना बरसे। आ फिर का बा, बरसता नाहीं ना भगवान। वही बतिया फंसत है ना, जब ज्यादा बरस देता धनवा डूब जाता। आओ चला देखिए तो। चला। चलो। कबे सारे, ये तो कहे धनवा ना देखात बा, धनवा देखात बा। बैगन। ई वाला देखाता, चला बगिया वाला देखा। चला बगिया वाला देखा, अगर देखात होई ना, तो इतना मार मारब ना कि भुलाई गया बा। चला देखाई। साले बदनाम करे, ज्यादा बरसत बा। बरसत बा तब धनवा होई। अरे चला देखाई बगिया वाला तोहका। चला। कहो बेटवा, तू तो सही कहत रहा यार। भुल्लनवा वाला धनवा देखात बाटे, अपने वाले में कैसे इतना पानी भर के एको देखाता ही ना। बैगन। पता ना चला, काट दे उही के। अरे यार, काट तो दे, अगर आ गया ना, तो इतना मार मारे कि अपने से खुदे कट गया। अरे वो अकेला नहीं है, हम दुई जने रहबे। ओहो बेटौना बहुत चालाक आ, जैसे तू चालाक आ ना, तो उसे दुगना चालाक बा। अरे बाप रे! हम रखे रहा अभी पन्नी में डंडा। डंडा नाही, गोदी रह बा। पहले चल के एका कटावा ना, एका देख ले, अगर कौनो तरफ दिखात हो ना सड़क, वही पार पानी काट। बैगन। लेकिन यार, वहारी तो सड़क या, सड़क ये पार कैसे होए? कैसे करबे? चला चुप्पे से कटावा, अगर देख लिए ना तो दुई गोदा मार खाए ले, दुई गोदा मार खाए में का जात बा। हाँ, अपन धनवा त बच जाए। तो? चला आवा। चला। ए बेटवा, मूस देखे हा? हाँ। जैसे मुसहर करत केहू ना जान पावत, वैसे तू काटा जान ला केहू जान ना पावत। ठीक है, रुका, काट देते वैसे। वैसे नहीं करा, जैसे जान ला एकदम कि यही उम्र में सीख लेबे अगर खेती करे ना, तबे कह पउबे। हाँ। नाहीं तो इतना पानी बरसत बा ना, किसान के इतना बुरा हाल होइए ना, धान ना आए, अब की पिसान ना मिले। देखा बाबू। हाँ, हाँ, देख ली, देख ली, बस ये थोड़ थोड़ जाए जा, जाए जा। हाँ। बस, आओ चला भाग चलिए अपने सब। चलो भागा। चलो। बाबू, आपन किस्मतवा जौना सोने के पेने से लिखे रहे का? सबके जौना धान डूब गा, आपन बच गए। हाँ बेटवा, वाला आलू आलू के एकदम डूब गया है, अपन बचा है, देखा। इनका सबके अबकी भीख ऊख मांगे आई है अपने घरे, एको देवा ना जाए। दई देवा जाए एक कटोरा का भा। हाँ, दई दे, दई दे। अच्छा बाबू, चलो पूरा खेतवा घूम लेवा जाए, हाँ, पता चला। लाग जाए। हाँ, चला पूरा देख लेवा जाए घूम के। बाबू, अबकी हमका लागत है भुल्लन काका धान ना घास लगा रहे हैं। सारे घास ना लगा रहे हैं, धाने लगा रहे हैं। धानवा डूब गया है, सब दिखात ना बा एक तो। हाँ, घासियन तो दिखात गया है। घसिये दिखात गया, सब डूब गया है, का धनवा दिखाए। चल पहले आपन देख मेड़ी। दूसरे के बहुत देखा। अबे साले। बाबू, खेत एकदम सही है आपन। हाँ, कतहूँ पनियो ना कटा है और जितना पानी है एकदम पर्याप्त है, हो जाए आपन सबके धान, जाना? अब चला। की इतना इतना धान लगे। हाँ, अब की हो जाए, दू ट्रक बेचा जाए अपने सब ना। एक ट्रक बेचिए, एक ट्रक बेचा जाए। हाँ, चला, एक ट्रक बेच देवा जाए, एक ट्रक खावा जाए। और का, और आधा बोरो दे देवा जाए भुल्लन काका का। हाँ, उनका धान ना भवा। चला आओ, चला घरे ना। चला ना। चलो। बाबू। कौन है रे? अरे कब से बाबू बाबू करे है? यह देखा। अरे बाप रे। कौन रे, ई मुसहर का गबा, एकदम ढाक तोप के गबा रे। बगली वाले। बगली वाले? तौनो कहत रहा है बोरा नहुक दई दे, हाँ? एको बोरा ना देब। एका मुन। Oh, no, no, no. अबे चला उनका बताई थे ना, जौन हमरे केम कटाए गा, हाँ? चल उनका बताई तो उनके घरे चल। लाठी पहले ले लेना, ऐसा मजबूत है। हाँ, लाठी ले लेना, चल देखी थे कैसे कटाए देन हमरे केम। बाबू, तू पहले उनका निहुराया, एक लाठी हम चापब तो फिर तू चापे। हाँ, चला तो उनका निहुराया, दुई लाठी पेलवा, चला बस। कहो बाबू, खेतवा में पानी भरा बा, दुअरवा ना भरा बा। जरूरत खेतवा में बा कि दुअरवा बा जौन पानी भरे बे? ज्यादा जरूरत दुअरवा बा। फिर सारे उल्टा बोलता है, दुअरवा का होए पनिया भर के? पड़ोसी गिरे। सही बात। अरे यार, एक को दा हमहू कंफ्यूज हो गया। जल्दी जल्दी घास उचारा। ए लल्लू, हमरे खेत में काहे मुसहर कइ दे या तू? कौन मुसहर? देखा था सवेरे सवेरे के रिश्तेदार आता, हम घास साफ करते, कब खेतों में चले गए? हाँ, देखा था, ये मुसहर का एक ओका धाक टोप के आया। इनका बता बेटवा, सबेरे से अपने सब घरे ही, अबे तक सोझे नसीब खाना ना भा बाटे, तोरे खेतों में चला जा पानी कटावे। इनका बेटवा बतावा तो कितना मोट मुसहर रहन है। इतना मोट रहिस है। कितना मोट रहन है? वो कंटा फींच के मारब ना, मूस काट के बाटे कि ओका हम सब काटब। हाँ, ओमा हाथे हाथ वाला लाग रहन पंजा। तोहरे खेतवा में पानी के जरूरत बाटे, अगर थोड़ा बहुत हमार पनिया चला जाए तो का खिया ये खेतवा? खिया जाबे करे। हमार डूब जाए तो? डूब नहीं ता सब जाए। इतना पानी देखा ता हमार डूब गया बा, हमार खाले में बा, ता तो ऊंचे बा। हमार ऊंचे पा तब का तई हमरे के पानी ना आवे ना, हमार सबके एको ट्रक बिचे ना धान। ट्रक ना बिचे बतावा ता, जाती कटा दे जोन करे खो कइ लिया। ए, इनका बतावा, मारे लाग तो का ना तो मैं रोकू ना पाए के, जान ले है। मारा तू, मारा। ये बाबू ना। ए, हमारे बाबू। अरे बेटा, हमरे दुआरे आए, हमरे को मारता जा, लठिया लाइका बड़कनी। अरे बाप रे। Oh, no, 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 no. देखे बाबू, तू डंडा का हम लाठी उठा के लाए तबे भागे ने। अरे बेटवा, अब का ओकरे लठिया लाई के? इतना मार देन, नसिया तो टूटिन गए। जब कहबे तब तो लठिया लउबे। जा तू पानी कटाए आवा फिर से। और रुका, जाते फिर खोदा लेके जा, कुछ जा कटाए आवा। कटाए आवा, अब जोन बोलिए तो ना होई। हमरे घरे आए, हमरे बाबू के मारेन, हमका मारेन, अब ले चप्पल कटाब, सरेआम जाती कटावे। इनका देखा भाई, पानी खातिर इनका गए घरे मार के आए, फिर आई गए ने कटावे। चल बेटवा तो। अरे बाप रे। ए रे, अबे तोका ई पानी ताई मार के आवत आई घरे से, फिर कटावे आई गए ते। कटउबे का कर लेबे तू? इनका बतावा तो। अबहीं तोका मार देबे एक तमाचा। हाँ, अबहीं तोका मारइन लागा, जान ले। अबे मारबा। अबे बाबू के लिया कबो तोका दूर चाप दइए। बाबू के लाओ तक, तब तक इनका मारिन देबे हम। अरे बाप रे। सारा उ पानी कटाई है। चल बेटवा तो घरे। कहो बेटवा, पनिया कटाया है? पनिया कटाए, हमका पकड़ के बहुत चापेन है। यार का बताई, हम सारे इतना गुंडा होई गया, तोका जहाँ पावता वहीं मारता, हाँ? हाँ। घरे आके मारेन, खेते में गए, खेते में मारेन। बहुत मारेन है। हमका लागत अब की धान न होई। चलो बैठ के रोई जाए। रोब्या का, अब भगवान पानी न बरसिए तब धान होए, लेकिन यार न बरसिए तबो न होए। हाँ। ज्यादा न बरसे। मीडियम में। मीडियम में बरसे। चल अपने सब बैठे के का करबे, घरे बैठ के अंडा दे। चला।